भैया, इन्हें तीन जने रहे? हाँ, इन्हें तीन जने रहे। ज्यादा ना बना, बड़ा एकदम मर जाबो। अरे भाईवा तो हमरे लागत है कमाल कइ देस, फार के धोती रुमाल कइ देस। का बताई भैया, एक ठो नवा गाड़ी ले आए ना धनतेरस के, प्लाटिना। अब भैया हमरे लइ गए हैं, लड़ाई भिड़ाई देहिन, अउवा टंकी पिचकाई लाए। का बताई, बहलन गत घूमत है, ई नाई कहते कि आई घर के काम काज करी। वाह, धान दवाई दिहन ना, पयारी पड़ा है खेतन मा, ओका उठवैया कोई है ही नाई है। अब या भैंस टाँय टाँय करत ही, यो चलैया क्यों नाई, अब उठ के जाई तब हम चलाई। अतना बहल्ला होइ गया, का बताई, हमार तो दिमाग खराब कइके रख देहिन। आज आवे दो ससुरो से, इनहीं से कुल काम करवाइब, अपना एक्को काम में किनारे न जा पाए, इनहीं से सब काम कराइब। आज पूरा ओका ढोवाई लेब खेत में जितना दवावा रखा है पयारी। आवे दो तब इनका हम बताई। आवत है लागत है। आह दे। अरे दौड़ के आवो, वहीं खड़ा आओ। अरे अब दौड़ के अइबो। का चिल्लात हो तब नहीं से ती? कहाँ रहे हो? गउँवा में घूमे गए ना। गउँवा में घूमे गए रहा? यहाँ घर में इतना काम है, तुका गउँवा में घुमास लाग है? अरे हम कहना भाई कल शहरों से आए हैं, तो लाओ जे गउँवा में घूमे आई तनी बार। अच्छा। हाँ। गउँवा में घूमे गए रहा, वका पैरा ढोए नहीं लावे के चाही खेते से? अरे कलिहाँ ढोए जाई पैरवा। कलिहाँ ढोए जाई। खूब घूमा तो जब से आए हुए, अब गड़िया लइ गयो, लड़ाई दियो, वका का करी हम? अरे वो खड़ियाए तो खुटवा गिर गए रहा। खुटवा गिर गए रहा, टंकी पिचुक गवा, खुटवा गिर गए रहा, हम्मे चूतिया बनावत हो। अनिल के साथे घूमत रहे हो दिन भर। अब बतावत है कि हियाँ गाँव में गए ना घूमे। चलो, ज्यादा बक्को ना, जाए तो भैंसा चलाई थे। बक्की त नाई है। हाँ। जाओ हुआँ खेते से ढोए लेके आओ, घरे रखो, और हम जाई थे बजारे। हम जब तक आई, तब तक ढोए के घरे मिले, ठीक है? अच्छा। हाँ। हम कल ही ढोइबे, आज ना ढोइबे। आज ही ढोए के पड़ी। आज हम ना ढोए जाब, इतना बढ़िया कपड़ा पहने हैं। अच्छा? बढ़िया कपड़ा पहिरे आए। कल यहाँ भटवा के लगन लेके जाए के तब। जाओ, जाओ ढोए लेके आओ, जाओ। जाइत है। अरे सुनो, जाइत है हम बजारी, ठीक है? हाँ, हाँ। अब हम लौटब वैसे खेतवे काई। अच्छा। अब पूरा ढोवा मिले, यक्को दाना परा न रहे के चाहिए खेते में। एका ध्यान रखियो, कहूँ पैरा गायब होइगा तो बहुत मार मारब, एका जाने रहे। ठीक है, जाई। तो ना जात हो ठेकवा पे यहाँ। अरे ठेकवा पे जाइत है कि सब्जी लावे जाइत है? तार दिमाग सही है? तू बड़का सब्जिया रोजे लेके आवत हो। खेते के मिलो नहीं, बहुत कस के मार मारब, जबान लड़ाइबो तो। जाइत है। दिमाग खराब कइ के रख दिए घर के, एको काम ना करिए, बहलन गत घूमिए, जब से आए तब से घूमते हैं। मोटरसाइकिलियो सर्विसिंग नहीं करवाई। अरे, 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 अरे। अरे, रुक रे। अरे, रुक, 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 रुक। कल यहाँ तो हमने सुबह दवाई ला बहन उठा लेके जा। उहै तो यार, हमें ला, चलो, ला ले चला जाए। चलो, चलो, उठाओ भैया। उठाओ भैया, अरे, उठाओ। ए, अरे, अरे, उठाओ। बैठावे दे यार। अरे, भैया, बैठाओ ना दे। ए, भैया, भागो, भागो, भागो। अरे, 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 अब तो है भैया। ये लुकवा दे रे, ये लुकवा दे। हाँ, ये लुकवा दे। भागो। ये लुका जा, बैठ जाओ। बैठ जाओ, लागत सही है। बैठ जाओ। साइकिलिया वहीं पर। अरे बाप! दौड़ो रे, दौड़ो रे, दौड़ो। अरे वही साइकिलिया। सुन ले बात, चुप रह सबे। अब पैरा नाहीं लावे के है। हाँ। साइकिलिया उठाई लाओ ना, आवत है गंदे पे गाँव, मार गाड़ी एक नसिया ढील हो जाए। अरे जल्दी चलाओ। बाप। जल्दी चलाओ। भागो, पैरा एक जना छुआओ ना। ना लवट लार बहाई दे। जल्दी उठाओ साइकिलिया, साइकिलिया। पकड़ लियो रे, पकड़ लियो, पकड़ लियो, लइके भाग भागो, लइके। नहीं, मार डाली, आवत है दादा। अरे, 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 जल्दी उठाओ। अरे, उठाओ। उठाओ, जल्दी उठाओ, उठाओ, उठाओ। अरे, उठाओ, जल्दी उठाओ। ले चल, ले चल। ले चल। अरे, पहले रुको यार। हमरा का लाल चले के चली चल। चला ले, चला। चलावे वाला हूँ भैया। बचल है अम्मा, गिरबो ना तो गड़िया उड़िया फाट जाई। तब रोडवा पे चला जे, रोडवा पे गड़िया ना फाटी। तो रोडवा पे ना बुढ़िया उसियारा जाऊँ पहले। अरे दादा, अरे दादा। दौड़ाओ ऐसे, दौड़ाओ ऐसे। ऐसे ले चलो, चलो, भाग चलो। भैया हमारे बहुत बड़ा कामचोर आदमी है। अबे कल शहर से आना कमाई के, और आज भेज देत हैं कि जाओ पैरा ढो लेके आओ, जाओ ढो लेके अइबे करो आज। हम कहेन कल्हियाँ ढोइबे, लेकिन कहते हैं आज ही तू ढो लेके आओ। चले थे आज ढो लेके अइबे करब कौनो मेर से की। लड़को बहुत हरामी रहत हैं, देखो तो पैरा पूरा खेते में छितराए दीनी। का करे इन्हें सबका, नजरे आ जाए तब बताए उन्हें सबका ससुरन का यहाँ, जौन यहाँ खेल खेल के छितराए के चला जात हैं, नजरे आवे तब बताई उन्हें। पहले बटोरे दियो पैरवा। अब ढोवे के परी। देखत हो, नहाए धोए कितना बढ़िया कपड़ा पहन के आए ना। अब कहत हैं, "जाओ पैरा ढोए लेके आओ।" अब भाई गर्दा सब भर जाई देही भरे में पूरा। देखत हो, उड़त है जैसे पाउडर उड़त है। थोरे थोर लेके जाई, ना तो मुड़वा में भर जाई। बस रहाई दिया, बांध ली। देखत हो, 10 चक्कर ढोयन है, परेशान होइ गएन ढोवत ढोवत। देखत हो, पूरा किर्च बेकार होइ गए, जितना नहाए धोए रहे ना, सब बेकार होइ गए। अपना चला जाते हैं वहाँ बाजार करे और हमें भेज दीनी कि वहाँ जाओ पैरा ढो लेके आओ। कितना ढोई हम पैरा? अब आवे दे, वहीं ढोवाई थे, अपना दुइ चार चक्कर और लिया जाई बस। अब हम बिल्कुल ना ढोइबे, देखत हो सब किर्च बेकार होइ गए, नहाए धोए रहेन जितना सब देखत हो। अब बिल्कुल ना ढोइबे, उन्हें ढोइबे पूरा। चली तब घरे आराम करी थे। भाईवा तो हमरे लागत है कमाल कई देहिस, फार के धोती रुमाल कई देहिस। पूरा लागत है धाने के पैरा घरे ढोए लइगा। थोड़े बचा, एक आध बोझ बचा होई। लाओ चली एक बार देख ली कितना बचा। ए रुको यार, रुको। अरे बाप रे बाप। का कियो ससुर, तू डारे हो मोटरसाइकिलिया? अरे यार, खराच ना आवा, देखो, देखो। खराच ना आवे, इधरिया, इधरिया आओ। तू का अगवा के आवे के आ रहा? अड्डी हमार अगवा के आवे के आ रहा तू का? एक ठो बात बताओ रहा। कवन बात बताओ? जौन तार पैरो देखा ना है? हाँ। वो गई लड़का। अच्छा। अब कटोरे, ए यार, उन्हीं घरे नमवा ले लेन यार। केकरे घरा का है? कटोरे। तोहरे और केकरे? मुराही करत हो हमसे? मुराही करत हो? नहीं यार। साफ साफ बताओ। हाँ, बताओ। बताइबा? गम्बे पगड़े लड़का रहे। अच्छा। और उनके चुद्दुर का लड़का रहे। अच्छा। हाँ। और? और उनका का नाम है यार? अरे। फूलमती। फूलमती? हाँ। फूलमती का लड़का रहे? हाँ। और तू तो नाहीं रहे हो? ना यार, हम नाहीं रहे। इतना सा आदमी हम तार पैरा ले जाबे? तो पैरवा वो नहीं सब ढोए ढोए ले गए का? हाँ यार, देखो, एक बोझ कम से कम बचा हुआ। अब हम जानी कि हमार भैवा ढोए ले गए, वही हम कहन कि इतना काम काजी कैसे होइगा? तार भैवा गांजा पियत रहा बैठ के। चल ससुरो, तब उनका बताई, हाँ। अब्बे मिले, आज उनका बिना काट देहे छोड़ब ना। कम हो जाई? का हो? का हुआ? ढोए के पैरवा? देखत ना है तने मरा जाइते में ढोत ढोवत। हाँ, देखी तो है ये ढोत ढोत तू मरा जात हो। कब आए हो ढोवे? सही हरिया हो। कब आए हो ढोवे? 3 घंटा होइगा। अब बत्तीसी ना निकालो। जोर पूछी तो तवन बताओ। हाँ। कै बजे आए हो है? 3 घंटा होइगा ढोवे। 3 घंटा होइगा ढोवत आए? हाँ। पैरवा कुल कहाँ है? पैरवा घरा ढोए लेके गए ना, और कहाँ है? घरा ढोए लेके गए हो है? तब? अब्बे पता लागी जब घरा पहुँचब तब। चलो दिखाई दी घरा। चली तो है ही है, घरा न जाब तब कहाँ जाबे? अब ई बताओ, अब्बे उनके मंगरे के लड़कवा मिला रहा, बतावत रहा कि फूलन देवी के लड़िका रहे, हाँ। चुद्दुर के लड़िका रहे, और केहू बताई रहा, भूल गए नउआ। तो और अगवा का बताइस रहा? बताई रहा कि वो नहीं कुल ढोई ढोई लई गए है, और तू ससुरु यक्को बोझ लइके गए नाई है। आज तोहार धुलाई कई दे बिल्कुल, अगर पैरा ना मिला घरे। 3 घंटा से ढोई था और तू कहा चुद्दुर के लड़का। बार बार उहे बतिया कहत हो, बार बार उहे बतिया कहत हो। काम करे ना का, खाली किर्च बनाए घूमे, मुँह बनाए के। चलो बे घरे आओ, तब तोहार हम कड़ाई करी। चलो घरा मिलित है, चलो। का हो? ई मूड़े पे हाथ धरे का करत हो? बैठा है। बैठा हो? तब और का? ई बताओ, पैरवा हमार के ढोए ढोए लई गवा? पैरवा? हाँ। के ढोआ? हमरे कहाँ रहे? तोहरन दू जने लई गए, मंगरे लड़का बतावर रहा। हमें तीन जने तो बैठा बतुआ रहे तो बहिना। तो बतुआत हो? उहे लइके गवा, हमें इनका झूठे फंसावत है। उहे लइके गवा है? और का? हाँ। सही कहत हो? हाँ। अब कहूँ झूठ बोलत होबो तब? चुतरे ने ढील कइ दे तोरे सबका। हाँ, यहाँ आई गवा। हाँ। भैया, इन्हें तीन जने रहे? हाँ, इन्हें तीन जने रहे। ज्यादा उन्हें में पड़ेगा, मर जाबो। अरे, झगड़ा करो, झगड़ा करो। अरे, बाप रे बाप। अरे, मरि जइहें, मरि मिटि जइहें कुल अपसिये मा। हम एक छोड़ावे परी लागत है, हमरे नुकसान के देखत हो। बता। रुकी जाओ। बता। हमरा रहन, हमरा रहन। हाँ? छोड़, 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 छोड़। चलो हम दिखाई भैया। इन्हीं तीन जने रहे ना? हाँ, चलो हम दिखाई। ये नहीं रहे? ये नहीं रहे। हम ना रहे, हम चलो तू दिखाई। ससुरा, वो झूठ बोला था, झूठ बोला था।